हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए व्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते बहुत अच्छा होइहैं सब। भैया रे, आप सब हमार चेहरा देखत होइहैं, तो अबे थोड़ी थोड़ी सूजन इधर बाटे और इधर गला में बाटे, और तो सूजन सही हो चुका बा। तो आए ही आज दीदी के वीडियो शूट करे, सब वीडियो शूट करे जात बाटेन कतौ बाइक से, तो हम घरे में बैठी रहे अबे। तो हमार सीन अबे ना आया बा, कुछ टाइम बाद आए सीन। तो हम के ला थोड़ा सा व्लॉग बनाए ली। तो भैया, आ बेटा, तू आई गया? कहाँ जात बाटे तू? हाँ। हेरा जात रहन। हैं? हेरा जात रहन। का हेरा जात रहा? गेना वहाँ गोल पर गेना रहन। गेना हेरा जात रहा? हाँ, हेरा गए। तो धूप बा, चला भाग चला ना अंदर, घरे भाग चला, हियाँ कीड़ा आई जाए सांप। वो बाबू कहाँ जाती है? आ? कहाँ जाती है? हम? हाँ। दूर लंबे जात ही। हाँ। तू चलबू? चला। हाँ? मैं चला। कहाँ तू चलबे? हाँ? चला। कहाँ चलबे बतावा? घरे है। मामी हो। हाँ बेटा। बहुत दूर जाब तू ना। हाँ, बहुत दूर जात ही। हम छाप रहत है ना? वो छाप रहत है। वो कीड़ा रहत। तू स्कूल के? के ना जाए बेटू? मम्मी, के ना तो। हम ना जाए? हाँ। तो तुमको प्यार ना कर तू। तू तो बुआ में, पापा में आ तू। फिर हमका प्यार करा, दोनों हाथे से करा। हाँ बेटवा, मोबाइल ले बाटा। हाँ। एक कुसुआ दे दे हमका। आ, मग दीला, आँखों पे दे, आँखों पे। ओ, मो बच्चो, हम ना जाब अपने भैया को छोड़ के हम। तो भैया रे, आप सब देखे ना मेरे गुन्नू है। नमस्ते करा गुन्नू। नमस्ते। नमस्ते, कह दो कैसे हो? अच्छे हो। अच्छे हो आप? अच्छे हो। खाना खा लिए? खाना खाए हो? क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? स्कूल गए हो आप? स्कूल गए हो आप? गुन्नू जाएगी स्कूल? गुन्नू जाएगी स्कूल? जाओगे? क्या पढ़ोगे? एप्पल? एप्पल माने गुड, गुड माने पूछ। एप्पल माने? एप्पल माने। Apple, ball. आओ, पढ़ो फिर। कैट, कबूतर, तोता। तो भैया रे, सब वीडियो शूट करे के बाटे, हम सब फालतू बैठी है ऐसे। का करी, अब भूख लागत बा। लकड़ी मत छीटो, चलो बुआ के पास। भैया, आप सब इसे व्लॉग में बना रहे हैं, दीदी हरे। और गर्मी उर्मी कैसे पड़त बा, कमेंट में जरूर बताइए। हमरे खेत तो गर्मी बहुत ज़्यादा पड़त बा। फिलहाल आज सावन के पहिल दिन या, तो ठंडा मौसम बा, बदल बा, धूप ना निकली बा। पता नहीं जौन सावन लाग बा एथा बिना, एथा बिना, पर आज धूप ना निकली बा। दीदी हमरे बैठी बैठी ना, आप सबका हम चलते दिखावा, आप सब ऐसे व्लॉग में बना रहे हैं। चलो आओ घर, आ जाओ। नाही, दूर ना जाते, घरे आवत है। दीदी हमरे रील बनावत बाटी घूम घूम के। आ चाहे जैस रील बनाओ, चाहे जैस वीडियो बनाओ, कोनो दिक्कत ना आवे ना। हाँ, चाहे जैस रील बनाओ, वीडियो बनाओ। काहे का वो सब मना करत रहन का? अरे मन ना करते, मगर शर्म लागत है, सब चिढ़ावा शर्म ना है, आज ही कहा जुड़वनिया है, गरमत कम है, यही खातिर तोहरे तो इतना जुड़वनिया है, तब माथे पसीना आई गया। गुन्नू पसीना भरा हुआ है हमरे लगता। देख के आई गया। आज जुड़वनिया है, ऐसे जुड़वनिया रहा ठीक रहा, कहाँ से हुआं सब जहाँ वीडियो शूट करे, अगर घाम लागे ज्यादा दिक्कत होती है ना। कम अगलो ऊंच खाल लागत बाबे। ऊंच खाल ना है ना, फूला है तो ऊंच खाल ना रहे। देखा, एक ऐसी वाला ज्यादा, एक ऐसी। नरम हो गया है लेकिन। बहुत नरम हो गया बा। ऐसा हो गया है। मुँह न टेढ़। ये ऐसे ही ऊंच हो गया है, देखे वीडियो बनाए रहू। ओह दू जने देखा, जैसे राम लखन रहा। बस गया, ध्यान देके पड़े, ज्यादा खुजाटी में न जाना, कीड़ा उड़ा निकला। ना, वो कहती हम गिरे, तबे गिरे नहीं जाते, नहीं दुआरे में खेलते नहीं सब। हाथ छुलाई होती है। आवा ए, अंदर आवा। अंदर आवा, दुआरे आवा। दुन्नू। हाँ। हाँ, निकोला, निकोला, खेला। कितना मस्त आजकल के मौसम हो रहत ना, देखा। बड़ा खुला खिला रहा, कितना अच्छा लगा। ई चमेलिया कितनी मस्त महका दिया। पूरा द्वार महका थे रात में। आज जात के हम एक डाल ले जाबे कर। हाँ, बारिश आ गया है, लगा देबू ना, हो जाए। बारिशो आई बा, किरणो आई गई बाटे। हाँ, वहो वाले पेड़ मोरे लगाओ, वहो फुलान बाटे। ओके। कब लाग है नन बीच लाग का? कब्बे लगाए रही लक्ष्मीकांत, कब में फुलान रहन, एक दिन देखे तो हमरो ध्यान नहीं हो। आज काट के दे दे, एक दिन काट लक्ष्मी काट के दे दे, कहीं ना बे बहुत खिलात बा बे रहाए पे ले जाए के। नहीं, ले जाओ। अब के ऐसे बांध ले बाटे वॉलीबॉल खेले भी ना। खींच ला फोटो। अब तो हमार मने ना करत फोटो ये खींचे का। चेहरा ज्यादा अच्छा है, खींच ले। नहीं, नहीं, नहीं। दीदी, का बा? बहुत उदास बाटू काहे का? नहीं, कहाँ उदास? मोबाइल देखत बैठी हूँ। नहीं, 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 धोती पहने बाटू ये भी। का धोती थोड़ी देखत है, हम तो मोबाइल देखत है। का पता, धोती न देखत हो भाई, नहीं, नहीं पहने बाटू। काहे के और को धोती पहिरत नहीं, नहीं ना। अरे मतलब, तो आज एकदम नहीं बा, हमार कुछ पुरान होई गए बाटे। सावन लाग गा है, धोती तो हरी पहिन लेही, लेकिन चूड़ी हरी ना है ना, वो सोचत है। हम तो हरी हरी चूड़ी पहने ही है। पहिन ले है ना, तो सोचत हाँ, तो हमार धोती हरी ना बा, चूड़ी बा हरी, ता हरी धोती बा, चूड़ी ना बा। आज मौसम कितना अच्छा है। गर्मी ना बा। गर्मी ना है ना, बदरी है, बस बदरी नहीं है, बारिश ना हो। ऐसे बारिश के अब जरूरत बा। जब तक धान ना लाग रहन, तब तक डेली बारिश होत रही। अब धान लग गा है, हाँ, गलत बोलत बाटू। जब तक बियाह निचकान रहा, तब तक बारिश बा। बियाह बीत गया है, ना होती है बारिश। अहीं, मतलब लहंगा ना पहिने बारिश, लहंगा ना पहिने देन भगवान बस। हाँ, बरसत तो ना रहन, हमका सब कहत रही पहिर ला लहंगा, फिर आधा एक घंटा में बारिश होला, हमके भले पहिने ना, ना तुरंते निकलो पड़ा। अच्छा ना लागे कचर पचर में लहंगा होगा। ई है बराती वाले नाचब ना बंद करें, भर दिन से भगवान बरसात। ज्यादा बरसबे ना बहन, उतना ना बारिश इनके सबके लिए ठंडा रहा बस, जान ठंडा रहा, उतना पानी बहा बहा सब नाचब। हाँ, जितना बारिश भय। अब चला कहीं वीडियो शूट करे, हमारे कहीं यही आराम करा जाए, आराम करावे। चला हम तू आज कुछ शूट करी। का बनाऊ? कैमरा चलावे वाले है ये ना, ना का करबू? अपना कैमरा चलाऊ, वीडियो बनाऊ? हैं? आय? शशांक गुन्नू बाटन दू जने ना, दे कैमरा चलाए दे। तो हाँ, दोनों जने पलाई तोड़े। आज गुन्नू जब से आए बाटन तब से खेली नहीं। केवाड़ा पलाई पाए, हाँ, खेलतो रही हैं सब। शशांक आज 3 दिन से नहीं दिखा रहा। सब तोड़ो तो एकदम चूर मूर के डालत बाटे। कोनो काम का नहीं। लगाए दे, हम काट के निकाले किनारे किनारे। ना तोड़ा भैया। मोबाइल पर। मोबाइल है। दिखाओ गुन्नू मोबाइलिया आप। गुन्नू? गुन्नू हमरे पास मोबाइल पर। कितने खरीदू मोबाइल ये गुन्नू? बतला ले, माइस बतला। हे गुन्नू, के कम में आत हो तू बेटवा? गुन्नू, माँ पहले बात सुना। पापा। अरे माई। पहले माँ बात सुना। हे सुना, कौन फूफा सबसे ज्यादा मया आथे? पहले बताओ। बोला। हाँ। ना बेटा, गंदी बात है। पहले ए मुलखा, ए गुन्नू, ए मुलखा, पहले कौन फूफा मया आथे, बता दे तो। कौन फूफा तोका मया आथे? छोटके फूफू। भैया, छोटके फूफा काहे चारों दिन ना भाव मया लागे ज्यादा। कहिए सबसे ज्यादा छोटके फूफा मया आथे। अब बुआ के कौन बुआ मया आथे? कहिए छोटकी बुआ मया आथे। और कह दे, "तू के का मया आथे सबसे ज्यादा?" कहिए, "हम पापा मया आथे।" अम्मी कोनो गिनतिये ना बा। अब जाने से नान के नहीं नहवाए धोवाए, लैट्रिन हम साफ करे। वो सेवा करत रही भाई, बिगाड़ ना करत रहे रहन ना। तू मारत रहो, बुआ बचावत रही ना, ये भी ना कहत बुआ ज्यादा बना। हमार गलुआ बे खजुआत बा। जब तक एकदम पचे ना, तब तक खजुआबे करी। पचा तो है ना पूरा। चेहरा मैच करता है ऊपर से। इतना हँसी आवत रहे, वो दिन इतना हँसी आवत रहे कि पूछा जे। और सत्यम कहत है, "सीरियस काहे ना होती है मामी?" हमके सीरियस होत है, अंदर से सीरियस है, लेकिन चेहरा पर हँसी आ जाती है देख के बड़ा। ए शशांक, नवाजी ना करा। पहिया से गए ना, जब काटे ऐसे दूध है, वो हाथों ले मारे ना, तो पकड़ के उचार के पाई के फिर गए सब कुछ, मतलब ये पेट्रोल टंकी के लगे, वो कटबे बा, पेट्रोल लगे, तब कोनो फायदा नहीं। घरे गए, ठंडा तेलो लगाए, जैसे ठंडा तेलो लगाए, ऐसे फूला चला आए ओठवा। पहले ओठवा अकेल रहा, हमके का पता ओठवा अकेले रहे। फिर भैया गलवा, अखिया, गटइया सब इकट्ठा होइ गए। तो संगवा कहीं देख के फोटो ले तो। तीन, चार। का ले बटे शशांक? दू मोबाइल। दू ठो मोबाइल ले, चाहत हो काट के तू ले ले। केका देबा मोबाइलिया बतलाए बिना? अम्मी कहूँ, अम्मी कहूँ। जाके लेके आओ तू। नहीं, चाकल अपने बड़ी भैया हुआ। तू ले रहा बेटो मोबाइल, हमका ना चाहिए। पलैया सन के औड़ा पलैया खराब हो गई रही ना, तो मिस्त्री बुला रहा कुछ। सब में लग जा। तो देखो बेटा, अब की वाला ज्यादा मतलब हुआ ना। अब की ज्यादा अच्छा। हाँ, नाही, तब के वाला ज्यादा अच्छा लगा। वाला ज्यादा अच्छा। अब के वाला कम अच्छा लगा। अब के वाले में लीपा पोता बा, जो लिखा उखा बाटे, जैसे लागत बा पन्नी चढ़ावा रहा है, मगर पन्नी ना चढ़ावा बा ना। पन्नी चढ़ाई बा। अच्छा, ये जो लिखा बा, मगर पन्नी में ना लिखा बा। पन्नी ना लिखा, पलाई में लिखा, बाकी पन्नी में ऊपर चढ़ाई है, बाकी तो ई बिना अच्छो ना लागत बा, जोन लिखा बाटे। सिंपल हो तो ठीक है। हो सकत हो ओकर लग ज्यादा मजबूती हो, इतना पता ना कैसे निकल जाता ना बेटवा से। का लाए बेटा, बेटवा? मोबाइल?